बिना सढ़ुआइनी क हम रहुत ना पाइब एक्को सेकंड। लाव यही सढ़ुआइनिया क बोलाइ लेई, खुड़ी हम घरे त न जाब न, सार बड़ी मार मारे बा, जानो ले ली नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, अच्छा सुनो। ए सढ़ुआइन, ए जिन रोवा, जान ले कि ने तोहरे आगे हमार दर्दिया कुछ ना लौकत बा। अब हमहू रोवे लागब। अरे सढ़ुआइन, ए सढ़ुआइन, का भय? हे बाबा, भूत प्रेत ना पकड़े बा राजू, तू भूत प्रेत के चक्कर में पड़ा, हम्मे बियाह करे। फिर से बाबा, फिर से बाबा। अरे बार बार हाथी बाबा न कहा, हमें बेबी कहा, हमें जानू कहा, हमें सोना कहा। बाबा न बोला। हाँ, मैं भतारे चढ़ाए ले, ऊपर से तो लड़तो है करे। अरे लुट गईनी, बर्बाद हो गईनी, रानी हो तोहरा प्यार में। का भौजी? कहो बाबू, तू दिन रात दरुआ पीबे, हाँ? मेहरारू ना ख्याल है का तोहे? अरे प्यारी भौजी, जौन कहा को तौन साफ साफ कहा, हमरे पास इतना टाइम ना रहत। देखा मुकेश अंबानी के फोन आवत है, बोला। हाँ, ई तो देखत है तू दारू पी के मुकेश अंबानी से बतियात है, मेहरारू केहू और से बतियावत बा। भौजी, तू का देखू हमरे मेहरारू के बारे में? अरे तोहरे घर से निकलते तो मेहरारू पता न केसे बतियावत है दिना भर। हाँ? हाँ। हे भौजी, हम जानत हूँ केसे बतियावत है। अरे जब जानत है केहू से बतियावत है के, तो तोहका समझा के ना रखे के चाहिए मेहरुआ के, हाँ? तोहर मेहरुआ कितना बढ़ के बाटे ना, देखत बा सब गाँव देश देखत बा, काव कही। बात तो सही है। ठीक है भौजी, आज हम इतना मार मार देम ने कि गाँव से वो उठ बैठ ना पइहें। हम जात ही भौजी, देखत ही केसे बतियावत है, चलत ही। हमरे ना रहे के बाद माई नहीं तो बतियावत ही कान कैसे। ए सलुआ, बाहर आओ। का भय इतना चिल्लात है यार? का भय? हाँ, का भय? माई तो हमारे से जुबान लड़ावत हो। हाँ, हमरे ना रहे के बाद कौन बतियावत है रे? बताओ। कौने के चढ़ाए तू आए है यार? हाँ? कौने के चढ़ाए? कौने माई चढ़ाए तू आ चिल्लात है यार? मैं चढ़ावे का तो, हाउ जौन सोनू भैया हैं, उन्हीं के मेहररुआ, भौजी। वो बड़ी दूध का धोवल हन का माई? चला बता। जो तो फरिया दो भाग, भाग। हमरे ना रहे के बाद पिए फिर माई नहीं तो है। हाँ, नहीं तो पागल है सारा जैसे। चलत ही माई के बतावत ही हमरे भतारे के चढ़ाई के आग लगा के मरवा के मजा लेत ही माई। दूध के धोवल हन एकदम। का रे हे रंडी, वो कहाँ है रे तै? हमरे भतारे झूठे झूठे कह के लहरा लगवाए दे। निकर तनी। कहाँ है? का बे, बहुत जस ना बोल पावत है, का है के? हाँ? का तोर भतार झगड़ा लगवा दिए? तोर का हमरे भतार कहे जाग मारे से? का हम कहे है के? वो तोर कहत भतार बेवड़ा है कि का हम कहब रे? तही चढ़ाए है कि मैं दूसरे देखे रहे, मुझसे दूसरे बतियात रहे? हाँ, देखत रहे रे। का करबे? का रे हे हरजइया, का देखे रहे रे तै? चढ़ा दे झूठे झूठे हमरे भतारी के। हे हरजइया, कहत है के का का लेबे हमार? हाँ? तै का का लेबे, हैं? हाँ? तै का का लेबे? कत्ता का का लेबे, हाँ? नहीं, तै का का लेबे? हाँ, मैं भतारे चढ़ाए ले, ऊपर से तो लड़तो है करे। का रे, तै ढेर उड़त है, ढेर बोलत है। बहुत ढेर बोलत है। का रे, मैं भतारे चढ़ाए ले तो का करे चाहत ही, बताओ? का ना करे चाहे, भागबू कि ना? मार बीस के बार पर फट दी जाओ। मरे भतारे चढ़ाए ले करे एकदम ठंडाई के, हिलाओ टांग छितराई के, रंडीवा। ये तो नदी के गाड़ी पी के उलट गए और वहाँ मार खिवा करे जब ठंडक मिल गया होई। सोए ही, मरा चाहे उल्टा, हमसे ना मतलब बा। अब गउँवा में तो आई गई, हमरे सढ़ुआइनिया गउँवा इहे देखात बा। अच्छा। लेकिन हम जाब ना घरे ले। ठीक है। सरवा हमार सढ़ुआ पाई जाई, हमें मुरीद कह दे अब की ना। लावे ही उखड़ी पुखड़ी में बोलाए ले सढ़ुआइनिया से अपने मिल लेब। ठीक है, समझ गया। चलिए ही उखड़िया में। ऐसा। अबे साले। अब हम ही उखड़ी के लगे आई गई। चलत है अपने सढ़ुआइन के लगे फोन मिलाइब। आ यहीं बोलवाइब सरवा। अरे सारी हो बजत बा हैं। तब त कहत है हमार सढ़ुआ सार मारे हमार जिंदगी नरक कइ देहेस। मारे बड़ी मार सरवा हम्मे। बिना सढ़ुआइनी के हम रहुत ना पाइब एक्को सेकंड। लाव यही सढ़ुआइनिया के बोलाए ले, खुड़ी हम घरे त न जाब न, सार बड़ी मार मारे बा, जानो ले ली हमार। जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं, नहीं, अच्छा सुनो। अरे, ई तो हमरे जीजा के फोनवा है। चली देखी, पियक्कड़वा सोवत बा कि जागत बा। ई तो लागत बस सोवइये बाय। सोवै मरे चाहे उल्टे, चलत ही मस्त से बतियाई अपने जीजा से। चलत ही रंग से बतियाई, जौन होई तौन देखा जाई। हेलो। हाँ, सढ़ुआइन। हाँ जीजा, और कैसे है? अरे, हम तो ठीके बाटी, लेकिन ई बतावा, एक ठो काम करबू? बतावा जीजा। अरे, ये तोहरे गाँव के बहरवा जवन उखुड़िया लौकत बा, हम बैठा है जानू, कल्ले में कैसो चल आवा, बहुत हमरे देखे के मोह लाग बा, समझू कि ना? इतना घमवा में कैसे आई जीजा? अरे, कौनो उपाय लगा ले, लेकिन चल आवा, बिना तोहे देखे हम रह न पाई, बता देत हई। काहे न घरे चले आऊ तने? अरे, सारे एकदम हमें मार हाथ गोड़ तोड़ देब, सोचत हऊ जनवा ले ले का हमार अब की। चला ठीक बा, हम देखत हई, अबे फोन करत हई, आवत हई देखी। जुगाड़ लगावत हई। जल्दी। जुगाड़ हम लगा के आवत हई, टेंशन न ला जीजा। यहीं खेतवा में बैठा है, उखुड़िया, जल्दी आऊ। ठीक बा, आवत हई। ठीक है, इंतजार करत हई हम। ठीक बा। हमार सढ़ुआइन कहीं ना आवत है, अउतो ना है, इतना देर होई। अरे सढ़ुआइन, और का हाल है? अरे मोर जीजा। ए सढ़ुआइन है। अरे ए सढ़ुआइन। का भा हो? का भा? ऐसे जिन रोवा। करेजवा एकदम जान ले, हमहूँ अब्बे रोवे लागल रही। अब्बे रोइ दे, भगवान कसम बतावत हई। नहीं बताए त का भय? ए सढ़ुआइन, ये तो जिन रोवा। जान ले कि ने तोहरे आगे हमार दर्दिया कुछ ना लौकत बा। अब्बे हमहूँ रोवे लागब। अरे सढ़ुआइन, ए सढ़ुआइन। का भय? अरे मोर जीजा हो, ये ने पकड़ा, सुदवरिया काटा बहुत मारे बा। मार देहे बा तोहके? अरे सारा हम्मे मारे से इतना मार तू मार देहे। हाँ, एटी मेहरारू रही घर के बगलिया, कुएं चढ़ाए दे, कान का कान कइ दे, साग बहुत मारे से। हम बतियाई थे तोहसे, उ जान के का हमरे ना समझ में आवत। कान कौन मेहरारू के बगलिया चढ़ाए दे, कान का कान का वाग खूब मारे। अरे सढ़ुआइन, अच्छा अब जिन रोवा, हमसे रही ना जात बा, जान ले, अब वही हमहू रोवे लागब। अरे मोर जीजा हो, हम ओकरे साथे अब ना रहबे। अब ना रहबो ओकरे साथे? नहीं। हमहू ओकरे साथे न जाए देब तोहे। तू चला हमरे साथे, ठीक है? चला हमरे संगे। ए जीजा, अब हम तारे संगे रहबे। ओकरे संगे ना रह पाइब हम। अच्छा, एक बात बतावा, हमसे बियाह करबू तू? हाँ जीजा, हमें तू लियाए चला, हमू बेवड़ा के साथे ना रह पाइब, दारू पी पी हरदम रोज आग मारत है। अरे सढ़ुआइन, चला ही लागे। चला ही लागे बियाह करे, चला जीजा। चला, कैसो हम तो सार, कैसो लंगड़े लंगड़े चलत हई। अरे माई, अरे सढ़ुआइन, गोड़वा ना गिरे न जीजा। संभाल, कैसो चला सारे के बियाहवा होइ जात कैसो, ओकरे बाद चाहे ओसे लौड़ा कूदे पीछा छूट जात हम जीजा। अरे बस हम तोहे लिया चलत हई, बियाह करी जल्दी आपन। हे सढ़ुआइन। हाँ जीजा। एक ठो बात बतावा तनकी तो, ई सुहाग रात का होत है? तो बियाह का ना तुमको कुल बताई जीजा। अरे ऐसा नए जमाना में निकला बा, हम मनाई जरूर, चाहे जवन होइ जाई बियाह करे के बाद। पहले बियाह कइला तब सुहाग रात मनाया। ठीक बात है। हे सढ़ुआइन, पंडित की यहाँ आ गई। अच्छा। हाँ। पाए लागी गुरु। खुश रहा, आबाद रहा, यहाँ रहा चाहे इलाहाबाद रहा। पंडित जी। खुश रहा, आबाद रहा। ला बच्चा, आई बैठा तो। बैठा, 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 बैठा। कवन भूत प्रेत पकड़े तोहरे लोगन का? हे बाबा, भूत प्रेत ना पकड़े बा राजू, तू भूत प्रेत के चक्कर में पड़ा, हमें बियाह करे बहुत जल्दी है, नहीं तो हमार बियाह करवा दे जल्दी, हम घरे जवइया ही जाने। अरे सारा बुढ़वा, ई तो बियाह करवइया, ई बुढ़वा उनका टिक टिक जाए के तरीका, तो बियाह करवइया, तो बियाह करबा हो? और का बाबा, बियाह करब। बियाह करे खज्जा सामान लइके आवा तनी तो, तबे बियाह होए। पहिला पकड़ा। हे बाबा राजू, तू बियाह करावत है, तोहरे पास जौन है के सामान ना बाटे। जा चिप मार के ले आवा ना, मार मंतर उड़ि जाबा। का मंतर मारबे उड़ि जाबा? बियाह करावत है, पैसा लेत है, फ्री में थोड़े न कह देबा राजू। अरे किराना दुकान खुला भाई। बात तो सही है। हम पंडित है। हम जा पाइब राजू, देखत है हाथ गोड़ टूटा बा, कैसे जाब उहाँ ले? मार मंतर दूसरा टूट जाई। ना जाके सामान ले आवा, ना बियाह हुआ ना होई। हेला बियाह करवा दे। हाँ, तो जा भागा यहाँ से, हट जा। ना बियाह हुआ हो जा। अच्छा लावा, सामानवा लइके आवत है। तू कह देहू का बताई सार, जीव जौगाल होई जात बा हमार। कैसो, कैसो हम जा, सामान लइके आवा, मारा मंतर, सही होइ जाई। हे सढ़ुआइन, हम यही चौराहवा पर से लक से लइके आवत हई। पंडित जी फट दे बियाह करवाए, बताए देत हई। आ जुरते हम लइके जात हई। तोहार सढ़ुआइन लइके ना भागत हई, जा यहाँ से। हाँ, फूल, अगरबत्ती, माला, ई कुल बियाहवा के सामानवा इतना ढेर के काहे लिखे बा हो? ई तो हमरे समझे में ना आवत बा। बतावा सार, खरीदत खरीदत साँझ होइ जाई। कौनो बात ना पंडितवा, लेकिन एक ठी बात कहत रहा हम्मे, काहे मंतर मार देब, गोड़वा हथवा दूनो सही होइ जाई। के जान सहिए होइ जाए सारे, हम लइके आई थे जल्दी से, कैसो चली। हे दुलहिन, यार घुमा, यार घुमा। बोला बाबा। ई बुढ़वा सारे में का देखू जवन तू ऐसे बियाह करत हो, ई तो सार सुखंडी है। ऐसा नहीं कहो, हमार जीजा बहुत हमें मानत हैं पंडित बाबा। अरे कुछ ना माना तुरंत, कदा सार टिटहिरी अस बा, देखा बडियो डियो बनी बा, हम जवानो भाई, ठीक है, ओकरे चक्कर में ना पड़ा, उसा एकदम खत्म करे, चोट ओट लावा, हथवा गड़वा टूट गयो, कई दिन कमाए के तो खर्चा उर्चा देखी। तब पंडित बाबा कौनो उपाय बतावा, का करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा। हमार आदमी बा, पी के आवत है, रोज हमें मारत है, और हमार जीजा हन हमें बहुत मानत है, तबे इनसे बियाह करत है। एक ठी उपाय बताई, मनबू? काहे ना मानब बाबा। हमसे बियाह कैला। ओइसे उ सार सुखंडी अस बा, हमार देखत हो बडी ओडी, अबहिन जवान है, अबहिन बियाहो ना भय, हम कुंवारे है। नाही बाबा, हमार जीजा हमें बहुत मानत है, हम अरे बहुत पैसा कमाए के धरे है, खूब पंडिताइस चूसे है, समझू? हाँ। तोहन लंदन लई चलब सीधे। अच्छा। ई सार कमाए खियाऊ ना पाई बुढ़वा। अच्छा ई बतावा, हमें कहियो छोड़बा ना बाबा? है चप्पल ला, है चप्पल ला, अब मारा हमें। अरे भाई, अरे भाई। काहे मरवाया है बाबा? फिर से बाबा, फिर से बाबा। अरे बार बार कहती बाबा न कहा, हमें बेबी कहा, हमें जानू कहा, हमें सोना कहा। बाबा न बोला। ठीक है बेबी। बहुत मजा आए। चला भाग चल। चलो तब बियाहवा कर ली। रुका, एक ठी काम बा कर ली बेबी। कौन काम है? रुका, हे तनी अपने जीजा तइन पर लिख दे कुछ। वो का कुकुरा बदे का लिखत हऊ? अरे लिख दे, ई नहीं तू अब खोजी बेचारा पइबो ना करी। तो कौन जरूरत बा पावे के? चला भाग चली जल्दी। कम से कम जान तो जाए कहाँ गई। अरे भागा यहाँ से, प्राइवेट जहाज मंगाई, दोनों जन निकल चला जाए। नहीं, रख देते ही आके लिख देख ली। हाँ भाग चला, चला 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 चला। A few moments later. पंडित जी कहे रहेन कि मंतर मार देब, कुल सही होइ जाई। ई तो सारा हम सहिए होत चला जात है, देखत है। लागत बा पंडित बाबा कौनो मंतर मारेन है का? अब तो दर्दिया कम होत बा धीरे धीरे हमार। और सामानवा कुल लइ लेहे है, पूजा पाठ इतना सामान फुरमाए देन, एक झोला सार भरि बा। चली जल्दी बियाह करी, घरे निकरि आई अपने सबेरे। पहुँच गए कैसो कैसो, लेकिन पहिले ज्यादा अब आराम बा। पंडित जी जरूर कौनो मंतर मारेन। ई तो पंडित जी ना हेन, ये न हमार सढ़ुआइनिए बा। बात का है, कुल सामान हम लइके आए। ई कैसन पर्चा है के? जीजा जी, अब तुम हमको भूल जाना, आपसे बेहतर कोई मिल गया। Tata, bye bye. अरे मोरी मैया हो मैया, हम तो लुट गए। अरे हम बर्बाद होइ गए। अरे माई, चक्कर आइ लागत बा जैसे। हे सढ़ुआइन, हे सढ़ुआइन, अरे हमरे जिंदगी में आग लगाई दिहू। का बताई? अरे सढ़ुआइन, अब का बताई? अब हम दुनिया के पागल आशिक बनिया सारे के चलते चार शीशी पी, अब कहियो दारू ना पियत रहे, बेवड़ा बनब सारे के एक नंबर के। इतना गम में गाना गाय देब ने, हम्मे एक मेहरारू हमार धोखा देस, कौनो बात ना, सढ़ुआइन हम्मे धोखा दे दिन। अब का बताई जिए, कौनो फायदा ना। अब सारे के चलते कहीं मरी अब किनारे कुआं में जान दे देब, कौनो ताले पोखरी में हल के। अरे जहिया से चाल गइलू ए हो सढ़ुआइन, जिंदगी भइल सुनसान हो। अरे जाए। का हो दादा, कस बेवफाई गाना गावत है तू? हे भैया, ई पूछा काहे ताइन रोवे लागे? बतावा तनी दादा। बाऊ, हम बेवफाई गाना गावत है ने, हमार सढ़ुआइन हमें छोड़ के चली गए। बहुत दुखी है भैया, सोचत है कहीं नार कुआं मिलत ने, वहीं कूद के जान दे देत। लेकिन दादा, तोहार सढ़ुआइन तोहरे साथे बहुत गद्दारी वाला काम बहुत गद्दारी करते भैया, जान ले के एकदम करेजा दुखी होई बा। सोचा थी कहीं नार मिले तो झम्म से कूदी, जान निकल। अरे भैया, ए भैया, अरे भैया, तोहे का भा हो? ए भैया, ए बाबू, अरे बाबू, तोहे का होई हो? तू कौने वियोग में चला गया? ए भैया, अरे मतवा बतौता न का होई तोहे? बताए ना का भा बाऊ? अरे दादा, हमरो मलवा हम्मे छोड़ के चली गई बाटे, बहुत दिल में दर्द होत बा दादा। अबे साले। भैया, दोनों जनी एक डिपार्ट। तू अपने दिलक बतिया बताए दिया, हमरो दिलक बतिया हमरे याद आई गए आज। अरे भैया, ये दुनिया में सब धोखा खाए बा सरवा। हाँ दादा। हम तो जात हई बाबू, अब का करी? कहाँ जात है तू? अब चलत हई इनार कुआं कहीं देखब मरब सारे। चला कौनो इनारे कुआं में कूद आवा जाए। हम कूदे के बाद भूत बनब, एकदम जिन्नात बनब सारे के। जवन मेहरारू सुंदर देखाई ने, घप्प दे ओका पकड़ब, अपने मने की इच्छा पूर करब, चाहे जवन होइ जात का। हम तो दादा ने इनरवा में कूदे के बाद शैतान बनब, अपने मलवा के पहिले जाए के धरब। तुरंत पकड़े भैया, हमहू तोहरे संगे रहब, भूत बनब ने मारब एक जनी तबाह होइ जइहें सारे। इंडिया में एकदम आग लगाए दे भूत बन के। हाँ। और का, चल सारे किनारा में कूद दिया पहिले। का हो भैया लोग, देखत है हमार वीडियो पूरा ना देखत है, बहुत तकलीफ होत बा बाऊ दिला में। पूरा पूरा वीडियो देखा, ई गलत बात है, पूरा वीडियो ना देखता, देखत है चोट लग बा। इतना बुरा बुरा सीन बनावत है भैया, का खराब वीडियो बनाई थे केहू से, लेकिन वीडियो देखा बाऊ, हमहू लोग का आगे बढ़ावा, तनी लाइक शेयर सपोर्ट करा, तबे हमरो वीडियो आगवा जाई। जाने भैया, गुड बाय, मिली अगले वीडियो में बाऊ, लेकिन वीडियो देखा बराबर, हमहू सपोर्ट करा आगे जाए के बा। ठीक है भैया।